भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे। ये दिन ये त्योहार खुशी का, पावन जैसे नीर नदी का। भाई के उजले माथे पर बहन लगाए मंगल टीका। झूमे ये सावन सुहाना, सुहाना, सुहाना। भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। भैया मेरे छोटी नटखट को ना भुलाना, भैया मेरे ये नाता प्यार से निभाना, भैया मेरे। बहिना मेरी, तोका हम कब्बौ ना भुलाइब, बहिना मेरी। उ त जनते ही हमार भैया कि तू हमें कब्बो नाई भुलात हौ। चाहे देश रह लियो, चाहे विदेश रह लियो, पासपोर्ट वीजा बनवाए के तू चले आवे लो हमसे राखी बनवावे। हर राखी पे हमसे तू राखी बनवावे लो भैया। ई प्यार नाई त का हुए भाई बहन का? तू हमें बहुत माने लो भैया, बहुत माने लो। अब ऐसा गिफ्टियो दिए ले, जौन मन चाही त तौन हमें दई के गिफ्ट जा ले। अब की काला है भैया हमरे कत्ती? अरे हमार छोटकी बहिनिया, ते काहे गिफ्ट खत्ती परेशान होत है? जनते है तेरे भैया के पास केतना रुपया पैसा बाटे। गिफ्ट कते परेशान ना हो, सिर्फ ते हमें राखी बांध, बस राखी बांध दे और जौन कहो। नहीं, अब की तो तोरे लिए हम स्पेशल गिफ्ट लेके आई, स्पेशल। तो ई बता, स्पेशल गिफ्ट लिए चाहत है कि जौन हम अपने मन से दी, मर्जी से दी, तौन लिए चाहत है? बोल, बोल, का दी ते तोका? नहीं, जौन ते कहो तौने दे दी। सुनत है रे दखिनहिया, बड़की जीजी का भैया का कहथिन कि स्पेशल गिफ्ट तोरे कत्ती लइके आई। इहो कहथिन कि तोका जौन मर्जी कहा तो उहो बताई दे, उहे दे दी। हमरे नट्ठू भाई ही जब जा 300-300 रुपया पकड़ाई दियाली और भगाई दियाली, ले लुगुरी चल लुगुरी। और ये देखा केतना सेठ बाटिन इनके भैया, और वैसे सेठपन वाला कमावा करेलिन, जब आवेलिन तब कुछ झुमकी जाला हियन तियन हार फार कुल दई के जालिन बड़की जीजी के। सुखे बड़की जीजी नाई माला माली हिन रे दखिनहिया, ये भैवे भैवे माला माल किया है हमरे जीजी का। ई बतिया तो है ललका जीजी, हमरे ही सब एक ठो गरीब रही जाब, लेकिन बड़की जीजी आए वाले पल में बहुत अमीर रही हैं, बहुत अमीर। अब ये जान लियो, आजे अब देखो हार वार कुछ देबे करी है, कुछ नहीं तो झलवे झिमकिया दई के जइहे, रुपया पैसवा दई के जइहे। अब बड़की जीजी हिया सही कि एक्का रुपया ओमे में के हमरन का नाई देती। अब भाई काहे दी है, हमन का थोड़ी ना कोनो हक बनत है। और इनके भैया का अब हमरे बान्हा जाई ना तो नाई निकली, लेकिन अपने बहिनिया कत्ती बहु रुपया दियालिन, बहु रुपया दियालिन। अरे तो दखिनहिया खुद ही सोच, हमें इनके भावे दियालिन बड़की जीजी का, हमें इनके हिसाबवा से रुपया, बड़की जीजी जालिन हमें इनके भावन के बाने तो कै रुपया दियालिन? 100 रुपया दियालिन, और हमें इनके 200-200 बढ़ाई के दियालिन। तो वैसे जानो मनहु भावन का, चाहे तो अमीर हो चाहे गरीब हो, दूसरे क्यों नहीं रुपया पैसा दिए चाहे, जानी दखिनाही। आई बतिया तो है ललका जीजी, लेकिन आज बड़की जीजी बहु रुपया पैसा हार गंठन पाए वाली ही, हमें लागत है, लागत है अबकी विदेशवा में कमवा करत ही ना इनके भैया, लागत है कुछ बड़ा रकम दई के जइया बड़की जीजी के। लागत है आज हमार मोटकी पतोहिया माला माल हो जाई। कुछ ना, हमहू कह दिया मोटकी पतोहिया से कि हमरा कत्ती काजू बादाम मेवा मिष्ठान मंगवाई दिया। अतना हम दुबराई गए ही और ऊपर से घर का अतना काम काज करीत बाटन के सबके साथे साथे, तो अतना नाई कह दी है। अरे भैया इनके दई के जइहे रुपया पैसा तो का करिए, कुल गठियाए के धई ली है। तो उनसे कह दिया कि कुछ नहीं, हमें 500 रुपया दे दियो, वही में की काजू बादाम हियन तियन कुल मंगाई ली, वही में पिस्तवा मंगाई ली, तनी सेहतमंद होई जाई, तनी देहे लागी, देह दशा रही तब तो तोहरे सबके देखब सुनब। ऐसा कह जब मुँह खोल के मांग लिए आज 500 रुपया गठिया लिए बचरा में। मने हमार बहन बिटिया आवत जात बाटी तब हमरे पास रुपया ही नहीं रह जाती है। मोटकी पतोहिया से आज ऐठब रुपया, आज इनके भैया दई के जइहे उन्हीं से ऐठी था। हाँ। आज हम बड़की अम्मा से 10 रुपया नहीं, आज हम 50 रुपया मांगब। आज उनके भैया दई के जात ही ना, विदेश से आई, तो हमहू चूकब नहीं। हमहू आज 50 रुपया मांग के रहब, काहे कि फुलगेना के पीछे बहुत खर्चा लागत है, 10 रुपया में काम नहीं चले वाला है, तो 50 रुपया तो मांग के ही रहब। 50 रुपया बड़की अम्मा से, 50 रुपया बड़के दादा से, 100 रुपया रख लिया। बिहान फुलिया ना के लइके जाब बजारे, आ खवाइब चाट, चाउमीन, फुलकी, ओन्ना खुश करब हम। हाँ, कि दूसरे क ओर ताके ना, काहे कि हम कलिया कलूटा है, तो हो सकत है भाई मन भटकी जाए। यही से ओन्ना बिहान हम खवाए पियाए के खुश करब, तब बड़की अम्मा से हम 50 रुपया मांग के रहब आज। ये बहिनी, अब का सोचाए गए? सोचावा चाहे ना ले बांध, अब बताओ कौन गिफ्टिया चाही तोका? ए हमार भैया, वैसे हर साल तो हमरे ही मन के कुल चीज दिया ले, जौन मांग ली थे मुँह खोल के तौन तू दई के जा ले, लेकिन यसो हम सोची थे जौन तू अपने खुशी से दई दियो भैया, हम उहे धई लिया, ठीक है? तो हम चाही थे जौन तू हमें कती स्पेशल गिफ्ट लइके आए हो, उहे हमें दई दियो। कहा भैया, सही करेन? हाँ, वैसे तो हर सलिया अपने मन के लीत बाटे, जौना जिद कई लीत है तौने दई के रहथिन हमार भैया। तो ऐसा सोची था कि अपने भैया के मन के ले ली भाई, इतना खुशी से प्यार से हमसे लेके आए हैं। और एक बात और है, के जाना कुछ हमरे सोच से भी बड़ा लेके आए हुए तो, हाँ, के जाना ये दिए से हम माला माल होई जाए तो केहू का आगे हाथ ना पसारे पड़े। उ जौन पनवरिया दहिजरा पुतवा बाटे, ओकरे आगे तो बिल्कुल नहीं। 50 रुपया मांग लिया भैया बाबू ना, तो नाई निकराला। वह दारू, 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 हरदम पिए खातिर रुपया निकरी, लेकिन अब हमरे कौनो शौक के लिए बिल्कुल रुपया पैसा नाई निकरी। तो यही सब सोची था ना, भैया के मन से कुछ मांग ली। भाई के जाने नीका कौनो चीज लेके आए हुए, कुछ बड़ा बड़कम लाए हुए, तो यही से हम सोचे भैया के मन का ले ली। का सोचे हैं भैया बाबू, सही सोचे हैं ना? आप लोग बताओ कमेंट कई के। भैया हो, तोहरा सबसे बढ़ के नाई है। हमहू तो जानी कि हमरा खातिर हमारे भैया का लेके आहिन, तो जौन तू अपने खुशी से दे दिया भैया, वह सूर्य मन है। लाओ कलाई आपन, लाओ। ललकी दखिनहिया, खूब गजब के गाना गाओ रे, खूब गजब के की। ई आज जौन राखी का त्योहार बाटे ना, सब भाई बहन झूमे लागे राखी बांधत बांधत। गा खूब बढ़िया का सुंदर का गाना। हाँ, हमार बड़की जीजी। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। हाँ, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। यूं तो दुनिया में हर सबका मोल है, मेरी राखी मगर अनमोल है, मेरी राखी मगर अनमोल है, मेरी राखी मगर अनमोल है। ये ना तुलती है दौलत के भाव भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। ला भैया, दिया हमार गिफ्टिया, ला, कहाँ बाटे? अरे हमार छोटका बहिन, तनी धीरज रखा, शांति रखा, दिया काहे नाई? बिना गिफ्टिया दिए तो जाबे नाई। जानत हो हमार दिल नाई मानी जब तक तुम्हें हम गिफ्ट नाई दे दिया। तो आराम से बैठाओ और आँख बंद कराओ, ठीक है? ऐसन गिफ्ट तुम्हें दियाब आज, ऐसन गिफ्ट दियाब कि तोहार आँख खुल जाई, मुँह खुल जाई, कान खड़ा हो जाई दिया के काहे। तू इतनी खुश हो जाबू, इतनी खुश हो जाबू कि का कही, खुशी से झूम उठबू। तुम्हें सोच में पड़ जाबू कि हमार भैया ऐसन गिफ्ट दे दी हमें। तो भैया देखात नाई बाटे कौन गिफ्टिया हुआ है। हाँ, ऐसे कुछ से कौन मतलब है? बैठा, बैठा, सरप्राइज हुआ, बैठा, आओ, ई झुलावा पे बैठा, हम तुम्हें गिफ्टिया दीत बाटे, बैठा ही। आँख बंद करे बाटी हूँ। हाँ भैया, दिया गिफ्टिया, लिया हाथ पसारे हन। ठीक है, दीत है।